दीदी, का करत हऊ? चलत हई खाना बनवई। खाना बनावे जात हऊ? हाँ। तब हला तू संठा वंठा तोड़ ओड़ के आगी फूकत रहे, हम जाई डेकची लेवारे आई रचकिनी। ठीक बा, जा। सलाई उलाई लइ आई हऊ? सलाई नहीं है। तब बैठी रहे, हम लइके आवत है सलाई उलाई। लइके आवत है, तुम आगे भी सही आवत। हाँ, लइके आवत है। हला डेकची लेवराइ गया बा है। हाँ। हला सलाई आगी बारे। ठीक बा, जा। जा, ले आवा चौला वाला। पहले अगिया जलावा। संठा लगाऊ तू। लगावत है दीदी। बारा तब न हो धर तू, ऊपर ये कुल भरे जात हऊ। अब बुढ़िया यही ना चबाई नहीं, ऊपर ये भरे जात हऊ। बुढ़िया काहे चबाई? हाँ, अब देखत रहू ही, कैसन चबात ही तो है। अगरबत्ती धरत बारे का? तब, अब गैस संठवा से खाना बनवावत ही बुढ़िया। अगरबत्ती ही में खाना बनवावत तब, ही? हाँ, बनऊ तब देखू, भाई, यहीं देखू, ऊपर ही निकाल के फेंकत ही कि नहीं बहरे। का करी ऊपर ये बचाई के? बेचही, पैसा लेही। पैसा बिना खाना ना बनाए। नहीं। खाना ना खाई का? ऊपर ही बचाई नहीं। चला, हे डेकची धरे यहीं पर। पानी लेके आई। बरई दे तू, तब से भरे में पाना लेके आवा, धरे से नाही चूल्हा। जाई पानी ले आई का हम? हाँ दीदी, पानी ले। जाते लेके आवे। जाओ, उधा करत रहे। चल, ऐसे बार दहर, हाली हाली बरई। जल्दी से खाना ना हाँ, बन जाए। जल्दी खाना बन जाए और चला अम्मा खाली से खाना देवाई जाई, बनाई जाई। देखी, एहने बारे ओरे हन, कब कहे है कि अब मेथी के सब्जी और बजड़ी कोचा खाए के मन करत है। मन नवाए। पता ही नहीं चलता। आज बखीर खाए के मन करत हला, है। ये हमार था बा है, लालटेन बा है, तेल डाल दे जा, निहारा रोज हम सोइत है। चल, तेल ना है मम्मी। आय मोरी माई। चला, तेल हम नाई देत कब है। का कोहो हम कहे है कि कैसन हम कोचा कहे तावा धरे बिना कि हम डेचकी डेचका कहे है। मम्मी, हाँ? बखीर बने। बखीर बने, डेचकी डेचका कहे है। देखो, खीर बने मम्मी। खीर बने बिता हम सबे बनाए रहे। कता बजारी कोचा से खीर खवात है। और उसे खीर खवात है? खीर खवात है। आई हम वह बनाई कि नहीं? हमने खीर पूड़ी बनाई। अब नहीं, बजारी कोचा बनवत जाए हमके मेथी के भुजिया। जाते हम तेल लेके आवे। जा लेके आवे। हाँ, तेल लेके आवे, तेल न रोल, तेल ले आई हऊ। मेथिया चीरे हऊ? चीरे है, चीर के धरे तो तोपे है ना खोरा में। हम का जानी, हम का बखीर कहे रहो, बखीर कहे रहे बखीर, कहे रहे बखीर हो। धई दो जाके तेलो लेके आवे। कोचा कहे बजड़ी खाए बिना तो। हाँ, कुछ बताए है ये नहीं है, बतावत है जो रही। बताई ना, बस चिल्लाई ही आई ही बस। खाए के ऐसे मोटान है, पगलगदारी के दैया भाई है ना, उ खाए के मोटाई ही ने, एक मारी। तोहने का कहत है रे? कुछ नहीं कहत है। हे, जब बड़की तो कहत रहे, छोटकी वही संगवा संगवा उधिरान बा है। तो छोटकी के समझावे। लत्ते। अब मैं बरे ना। जाई छोटका जवन बाई मथिया लेहे आई। चीरा है। का रे छोटकी? का मम्मी? का हाथ लाई लाई बैठी हऊ? पलटा उल्टा लेहे हऊ, चिउटा उटा, कौछुल उछुल? हाँ? लइके आवत है ना, आई हऊ, बनवत हऊ, खाए के खियावत हऊ। हमरे कब के भूख लगी, हम सोए के उठी है, बरस मंजन नाई करी, तबे के हमरे पेट में जान लग भूख मारी, हमरे कूदत है मार पेट। राते भूख लग जात है। और का? इनका नदवाड़ा ऐसा ही नाही भरतई। हाँ, इनका नदवाड़ा ऐसे नाही भरतई। नदवारा नाही भरतई। तू सभी बिना खाया रहत हू ना? हम सभी बिना खाया रहत है, ऐसे खाए खाए देखत नाही है, मोटान है, हम सभी दू बार पातर भई जात है। खाए खाए मोटान है। हाँ। खाए खाए मोटान है। आ, बताओ, एहन मोटाई नियर आवत है न हो। तब का हाँ, खाए के बनवे कह दिया तो मोटाई नियर आवत है, मोटान है, मोटान है। हाँ? बने, हला चुर के बाबू, तो उतार दे। चुर के दीदी। तब। उतार दे तो। हला हम जाते भाई, आवत है। अब बजड़ी कोचा बढ़िया से बनवा, जब खूब खर खर से गेहूं के रोटी सक दे। नहीं, गेहूं के नहीं। बजड़ी खाए के मन बनवा जाओ ना, ठीक होए ना। चल। हम आवत है, जाई तेल ओल धरे आई, आवत है। चलो ठीक बा। अब लालटेन जौन बा, तेल ओल खूब भर दे जाऊ। रात के हम अनिहारा उठब, टोत टोत उठे तो बहराई जाए तो गिर जाए ते। चला जा यहाँ से हटे। आई हो पकपकात हऊ यहाँ। जाई पानी ले आई। पिसना यहाँ ले ले। लसनबू? तू ही सान दीदी, ना हमसे गइल हो जाए। अब हमहीं सानी, तू ना सकबू? नहीं। हमके तो बुढ़िया जवन बहाई पगलवाई देहे हईन, बनवत बनवत। हाँ? तू ही बने खियाओ, खियाओ, बुढ़ा के ना खियाओ। तू ना खियाऊ? सीख ले। तू सीख ले बनवई कोचा बजड़ी के, उसे हमहीं बनाई बनाई देई सब दिना खइही हो। तब का हम ना बनाए, हम ना बनाओ। अपन बुढ़ना बनाई बनाई खइही ना, तू बनाई के जा। जिंदगी भर हमहीं बनउबे जानू। हाँ, तब का तू ही बनाओ। हाँ। सोई रहत ही खटिया मचिया कोचवा भवा कि नाही हो? खटिया मचिया पे सोई रहत ही, तबई खाना हमके से मांगत ही, नाश्ता मांगत ही, छोटकी। ए छोटकी, छोटकी, अरे छोटकी। का मम्मी? ताई का करे लपटियान है? तोरे धुआं लागत कुल तोर मेकअप खराब हो जाए। हाँ, हाँ? हमका मेकअप खराब हो जाए, हमार मेकअप ना खराब होए ने। अरे तो तू पुरान धुरान ना बनाए दुकान, छोटकी के मेकअप ना खराब हो जाए, वहाँ धुआं लागत कुल मेकअप चुई जाए। हाँ, मेकअप चुई जाए। चुई जाए। कहूँ ना आवत है, ऐसे बुढ़िया सिखाए संस्कार पर वहीं लड़किनी। का नहीं कहा आवता? तो अब कवाली हम राज जाने थे। मेकअप कहत हई। हाँ, मेकअप कहत हई। हमका मेकअप करे रहे, उहे जन उज्जर उज्जर कुल लगावती नहीं मुँहवा में। का जनी का का अँखिया पे लगावत है, का जनी का का गलवा पे, हमरे का उज्जर लगा, हमरे राज में रहा का उ? आप मेकअप कहत हैं? हाँ। उहे मेकअप, तो हम कहे मेकअप, मेकअप। तब तू रहइ दे, जाइ दे, बड़की बनवाइ दे। बनवाइ दे बड़की का, अपन बनवाइ बड़की की, चला तू अपन ओहर मुँह कइले ना, ते एहर हो जा, एहर मुँह कइले एहर। एहर बैठ जाए, एहर इनके ओर जन धुआं न लागइ। अब आवा हमसे की, त हम मेकअप चुई जाए ने, आवा। जा, जा तू पो, पो। द हमसे अब नाई भवा अब ना। तू ही चूल्ही फोका, हम ना फोका। नाई भवा अब जाई तब से बच के। कोई की हाली से। हमरे बनाओ। जाई तब से गोरू के हम काटा ना आई जानू। जाई गोरू काटा उटा ना आई, पोवत रहे, दन से बाएं आवत है फट से। पता नहीं कौन चाल के बनवत है ने सभी। बनाऊ, बने तब बनाऊ, तो है तब से बने के दई दई, खाई के चला पसरे। दीदी, हमसे ही बढ़ते ना है बा, हमरे ना आवत। दहर ऐसे बनाई देई, नाही बाढ़त तोहसे। चल। चल, अब सेकत है, नहीं तो जो रहे। चला, हाली, हाली। एहन के सहूर बा, कहो एक कप चिउटा उटा लेहे हाइन हने। अरे, उहा चिउटा बिसर गए हो, छोटका जा तू लेहे तू हाली से। बतावा, कोचा डाला बा, चिउटा लेहे न हइन, पता नहीं का एहने बनवत हन, का नैहरवा वाले सिखाए हन। हाली से लेके आऊ। हथवा से मजा न उल्टात ह, का एहने की यहाँ भैया बजड़ी जोन्हरी कोचा पोवात ह त। ऐसे कैसे मम्मी, ऐसे उल्टा थई ने? का उल्टा थऊ, जर जाबू, उल्टा थऊ, देखी भवा भाई। हाँ, होई चला बा, हाँ, हमरे भूख लगा बा। सेक दे इसके चूल्हा में, बस खर होई जाई। खर होई जाई। तब तो होई देई खाई। और के खर करो, पलटा सलटा हम खाबै जानू कि नाही? भुखाई गई हो। जाए लगत थे, ले जाबै। हाँ, भूख नाही लगा, हम तेल नाही दे है तोहरे लड़के। चला ठीक बा, खाई लेबै त ले जाबै ना। जलाऊ देई का? नाही, अब जलाई देबू तू, ऐसा बतियावत ना, जलाई दे, जलाई दे। जरी और जाबू कतौ तब जलाऊ। नाही त हम जलाई लेब ना। शीशा उसा फोड़ देबू तोहरे रात के ना फरियाए। अब टाइम बा है ना। टाइम बा है। अरे राम रे, एहन के कहा कौनी बेला के आगी बारे हईन, खाना नतीवा बनतई नाही न। एहन के भैया होतई नाही न पूरी। अबहीं के चिउटा आई है, बतावा, छोटकी के दुनौ के नाही चेत बा। वो नाही दुही। दुनौ के नाही चेत बा है। अब पानी लगाए खूब बढ़िया से पोवा ओके। सब रे राम रे पोवा के ना जे जंगरे। हम अहाँ के कहबू पोवई बिदा देखला। भवा के नाही हमार कुचवा। होत है। हम बनाए रहे हैं अपने नैहरे में। हाँ, तो हमें नगद के बनाई के दई दे, तू सभी अपन एक एक कोचा बनाई लूहू। तू वो छोटकी के धुआं लागत ना। हमार वाला थरिया लेता आवा, हमार थरिया लेता आवा। छोटकी के मेकअप छूट जाता ना, हमसे कहत हऊ। हमार थरिया लेता, हम खाए खात रहे, तू सभी अपन सेके। देख ले, कोचा सेके है। दीदी, ये है। तब हमार दे थरिया। बप्पा रे बप्पा, बुढ़िया इतना बड़ा थरिया में खा। और का, हम खाब कैसे? पेट है कि ना? दे हर, दे धरा। तो का जानत हो? दे हर, धरा, देत नाई है। का जानत हो, है सब्जिया दे दे हो छोटका। दे। रह, बस कर, थोड़ के बचा रह दे। कैसे खाई? का जानत हो इनके? ई तो भला छोटका हवै। एखे ना, इहू से इतने बड़े के बा है। बाप रे बाप। ओ मन खात ही। उनका पेट हवे कि मड़ार हवे? वाह, उनका मड़ार हवे, इंडिया के गेट हवे, उनका भरत नाई। तोर पोइला, पोइला, अपना पोइला। कैसे इतना दीदी तू बने खियावत इतना दिना से? ऐसे बने के भवा कि नाई भवा? तू बने खियावत। एक और पोइ दे हमके, एक और पोइ दे, पलटा। पोआत त बा है। पो। ये पोआत है, होत है। बढ़िया, बढ़िया आवत है बजारी के रोटी। अजी देखत हऊ, हमन के होए ना खाए, बना जाता, खाए जाते हैं। अरे तोने लजात नाई है रे। देख ले रखिए। अरे तोने पतोह है ना, पहले मूड़ नाई तोपत है। तोपे थाई। अब तोप ले जा। अरे कोचवा कैसे सेकाब? हाँ? तोप लेता, फरियाए। पोवा जल्दी, एक और पोवा। हे भवा के नहीं? होत है। पोवा जल्दी जल्दी सेका ओके। होत तो भाई, अब हमार ऐसन होई। ऐसन बा, सुना पहले, एक एक पोई हमें और दे दे, और का हो तो, और अब रह जा के ऊपर खर के दे, खर के दे। दे, दे, कच्ची खा नहीं, ले। खर के दे। अब एक ही अपना पोल बढ़वा रहे, एक छोटकी पोल दू, अब हमारे पांचों लड़कन के जवन बा है बढ़िया बढ़िया ओथा आटा लइ आवा, महीनका 2 नंबर वाला जवन पिसात है घर घंटी से, ओकर वाला आटा लइ आवा सान के, अब हमरे लड़कन के पूड़ी और सब्जी, छोला के दाल सब्जी या पूड़ी बनाऊ और तू सभी कोचा खाऊ। दीदी, इनका बेटवा पूड़ी खाई, हमने कोचा खावे। और का? तो हम नाई खात है क्या कोचा? तो तू खा, हम सबे अपने नैहरे कोचा नाई खाए है, नाई खाए हैं। पूड़ी खाए है, नाई खाए हैं। खाए, कोचा नाई खाए हैं। कोचा नाई खाए, ना खावे। ना खावे। नहीं, हमारे बेटवन के सब छोला के दाल सब्जी बता, मटर उटर नहीं, सस्ता नहीं बा। पहले कच्चे खा। ले ले। करे, ई तोहने दुना मिली कैसा रे कच्चे दे है? खाए था, खात हन के केहरो भरत है नदवारा में अपने। तो दीदी सही कहा। देखत हऊ, के पोई पोई इहन हमके नजरियाई देत हन, खा खाई त ना बतावा, इहन नजरियाई देत हन, इहन मजन नाई खातिन का? हाँ। इहन के महतरिया नाई खातिन का मजन, दोनों के बड़की छोटकी के? इतना नाई खातिन तोरी नहीं। हाँ। हाँ, नाई खातिन। रे, चला जाता है ना, हला, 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 ये, ले, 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 नाई, अपन, अपन ले, ले, वो देखा, चालाकी करतन कि लाई ले बुढ़िया। ले, ले, अपन ही बनवा, तब चलो, जाओ। आओ, चलिए, हम चले, अपन ही बनवाई। चल, अपन बनवाई, जा। चल, बनवाई, अपन बने के खाए। के खियाए, हम हो जाते। चला दीदी, हमने पूड़ी बनाई, खा जाए, बुढ़िया गए। जाए के। चला। हाँ, सही बुढ़िया चली गई हो। हाँ दीदी। तो देखो, एक तो था पूड़ी खाई नहीं एक तगाड़ी। तब। तथा कोचा तो हम एक सब्जी उठा का, मेथी का। छोटका, जब इतना कस के खात हईन बुढ़िया, हाँ। खात खात देखत हो कितना फैली जात हईन। तो दीदी, कितना मोटान जात हईन। न डोलाता, न बोलाता, न कुछ होता, खाली उनका कि कुछ नहीं लगा। गाल देखो लटका जाता है। गाल लटका जाता है, अब हाथी के दहिया भई जात हईन, अब हम सब पत्तर पत्तर दुबरान जात हई, और बेटैन दुबरान जात हईन, और मर जइहीं, तो उनका टिकठी उकठी के बान्हे, कैसे जइहीं, समझ हम नहीं आवत। एके बासे कोठिए खतम लगत खतम हो जाए दीदी। हाँ, बासे कोठिए खतम हो जाए, और कैसे जइहीं, के लइ जाए, मचमचाई वाल, जे लइ जाए, उहू के कान फान पिराई लगे। सही कहा था वो। हाँ, कैसे जइहीं वो? उठावे ला बैठ जइहीं। बैठ जइहीं, लइ जाई ना पइहीं। सही कहा था वो। बताओ, इतना हमन के खाए में इतना चला, कढ़ाई चढ़ाई, पूड़ी बने छान छान चली रही, खावा जाए। चल, खाई जाए। आज तो सब्जी बची बाटे, बुढ़िया देखो, एक कढ़ाई सब्जी बनाए रहू ना मेथी के। तब? भकोस लइ गइन कुली। कुल खाई नहीं। नाई लखिन वहन धरब कि ना धरबे, हमसे बताओ, सुखा ही खाबे? हम सब का खाबे? चल, हमने बढ़िया से बने खावा जाए फिर से। जाए के बुढ़िया गई ना, चल हमसे बढ़िया से बने खाई। तो जानू, बुढ़िया तो गई। हाँ दीदी। चला तू जा तेल लइ आवा, वही जौन 15 लीटर वाला तेलवा आई नहीं भाई, हाँ। उही में से रिफाइन वाला तेलवा कुरई के लइके आवा, और हम जात हई आटा लइके आवे। ठीक बा। और सानत जाई, दने से बनवत जाई। जात लइके आवे। हाँ, चला आवा, चलत जाई हम सब। छोटका। हाँ दीदी। बुढ़िया तो कोचा बने के दई देत गए, खाई खाई चली गई। हाँ। खाई के अपन केहरे गई हई दुआरे दुआरे लुकलुकाई, अब उनका तो लुकलुकाई वाला काम ही हव, जनता ही हव। काम है, खाए चल दही लुकलुकाई। हाँ, और हमन कितना विपत करे हैं खाए पिए में। हाँ। देखो गए ना, पूड़ी छानत गए, खात गए, कुरकुरे, कुरकुरे, कितना बढ़िया आलू, मटर, छीमी, गोभी की सब्जी हमने मस्त से खा लिया। मस्त से खा ले गए ना, खूब बढ़िया। जाई दे जवन बा, ऐसे जवन वो कहे उहे बना के दई दे। हाँ। हम सब जब चली जावा करें गाँव में घूमे, तो हम सब जवन मर्जी के तवन बने के खाई लेबे। हमने अपन रोज ऐसे बढ़िया बढ़िया बना के खाबे। खाए के मन करत ना, उनके जवन बस सुखे फभात दई देबे, चटनी पीस के दई देबे, खाए के अपन चली जाई, से खीर खाए के, हाँ, बने के खाए के चली जाई बुढ़ना, हमने अपन बने बने बढ़िया बढ़िया खावा जाए रोज। जवन बहाई, कुल चीज धरे है, हाँ, खूब बढ़िया खाए पी के चली जाई। ऐसे रह जाए। तोने खाए खाए यहाँ का पक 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 लगा है। हम गए कहा जाई ललटेनिया ले ले जाई, संझा भई बोला रही। देखा था ई तो पूड़ी उड़ी बन के कराही तावा माजव नाही न, एने के लाज शरम नाही लागत है। अच्छा बुढ़िया कोचा खाए सर, हला तोने जवन तवन कर। ले ले अरे मम्मी रे, हमरे लग गवा। हम जात है, तोने देखा था दीदी, हमरे हथवा फेंक दी ना। तोने अपन। चला बता। का करी तब? आइ के ने तोहर के लाज नाहीं लगत, नेकब ते जानी का छूट के बजन धुआं लगा। अरे, तो ई ललटेन लई आऊ है तो हमन के ऊपर फेंक दिहू है। तोहर के लाज नाहीं लगत, हाँ? तो तोहर मारा खाए वाला काम करे है ना? तो का करें? करे तो वो कहाँ भागी जात रे? कहाँ भागी जात रे? अरे भाई, अरे छोटकी कहाँ भागे रे? अरे छोटकी कहाँ भागे रे? बुढ़िया हमके मारत रे। खाए के पहलवान भई बे रे, बुढ़िया हमके मारत रे। अरे छोटकी, ये बुढ़िया खाए के पहलवान भई बे ना, हमके मारत है।